अरे पैसा देबे, जब तू ना देबू तो हम ना देबे। चल बिट्टी, तै देखी का करत ही। ए, जा तू अपन काम कर, अपने लड़के के मन बढ़ावा, दूसरे के लड़के के मन बढ़ावली ना होत। चल निकरे यहाँ से, हटा। अरे यहाँ से। ई केहू के चढ़ाए में चढ़ा जिन करा, उ सब पैसा दे दे मन बढ़ावत ही। अपन जौन हम कही ओका करा करा। पूरा एरिया में ओकरे ही नाम चलेला, हमर भाई पीछे लोगवा तमाम चलेला। पूरा एरिया में ओकरे ही नाम चलेला, हमर भाई पीछे लोगवा तमाम चलेला। कि लेके घूमे गाड़ी उ तो काला काला थार, लेके घूमे गाड़ी उ तो काला काला थार, हमर भाई रंगदार, हमर भाई रंगदार। कि जे भी बोली गोली मारी फार दी कपार, हमर भाई रंगदार, हमर भाई रंगदार। जे भी बोली गोली मारी फार दी कपार, हमर भाई रंगदार, हमर भाई रंगदार। कि रोड पे निकलेला त लोग सलामी करे, सनक जाला जब ओकर खाली मनमानी करे। रोड पे निकलेला त लोग सलामी करे, सनक जाला जब ओकर खाली मनमानी करे। बड़े दानू माफिया हाथ चूमेला। कहो हे। हाँ। ये तू पुअरई भरबा दिन भर? हाँ, तो कब है? और तोहार भौजी का करत ही? का करत है? हमका खटवावा और दिन भर रील लेके हमार भाई रंगदार, हमार भाई रंगदार। इनके का सूझा बा, ये रील बनाई है? चल अच्छा, हम देखत है। हाँ, देखा। चला। और जाई देखा कहीं सरसों काटी नहीं, हम जाबो अपना खेते में। चला ठीक बा। हाँ। जा। हाँ। का भौजी? हाँ। कब वीडियो बनावत हो? का करी ना बनाई त? अरे सुनत है तहार भाई रंगदार होइ गया है। तो और का, रंगदार हम तबे न वीडियो बनावत है। अच्छा? रंगदार होइ गया है। तो और तो हमें लगा था हमहू बच के रहे के पड़े। रहन के पड़े। अच्छा ये बताओ, सरसैया और सैया कब पिटाए? कैसन सरसै पिटाए? अरे तो खाली रंगदारे भर देखाबू कि सरसैयो पिटबू? काहे हमार गोर गोर हाथ बनब सरसै पीटे बिदा? वाह, गोर गोर हाथ बनावा है। घरे के बड़वार हो, घरे के काम तोहई सब ज्यादा करे चाहे। घरे के बड़ा मनई बैठत हन, छोट मनई काम करत हन। वाह, तहार गोर गोर हाथ बने, तब तू ऐसे हाथे भात धके बैठी रहे। तो बैठी रहे। हाँ, सरसों पिटाई गयो। का बहिनी, का कहत रहन तोहरे देवर? हाँ, कहत रहन सरसों काटे के। हैं, लजाने नाहीं तोहे सरसों काटत काहे के? अरे, तो माऊ कहे कि भगवान दे हाथ देहन, गोर गोर हाथ देहन, सरसों काटे भी दे। उनकर मेहरारू जाए सरसों काटे, वही हम का करे सरसों काटे? अपने मेहरारू ना कहीं काटे भी दे। नाही बे, हमरे लगे आ रहन, कहे भी दे काट सरसों। ऐसे ही करबे करत जात है। ने, अरे, हमें सिखावे के सरसों चला काट दे। आज सरसों उरसों काटे ना जाइक बा। अच्छा। हाँ, अपने चाची को कह दू मत जहीं काटे। भौजी गोर गोर हाथ लेके आइब ने। अच्छा। हाँ, वह रख के गाले बैठी हैं, वह देखत हैं ऐसे ऐसे। जाए दे भैया, उनकर गोर हाँ, ठीक बा। नाही के सरसों कटे चाहे जिन, केहू जाए मत खेते में, जाए दे। एको काम न कर सके, केथौ लाए बाई नहीं। का बिट्टू? सरसों काटे जिन जाओ, चाचा मना किए ना। काहे के? अरे वो मम्मी नाहीं जात है ना तबे। चाचा मना किए ना, ना चाचा जइहीं काटे ना उनकर भौजी जइहीं। त उ पड़ा रहे का खेतवा में? अब मम्मी काम नाहीं करती ना तबे मना किए। एक काम बा ना, काम करा, तू अपन पढ़ाई करा बिट्टी, तू सरसों उरसों काटे मत जाओ, ओकरे बाद हम मिल लेते हैं उनसे, ठीक बा? हाँ जा। कहो। हाँ। और तोहन जब बार बार घरे वाले मना करत है नैन्सी, तू जिन बात करा करा। और तू कैसे इनके हमेशा बोलत बतियात रहल है? के का? ओनही घाव जो नहीं, हर मूड नाहीं पिरियाता। जब तोहे देखिन ना, पता न काहे मा कुनो जर जात है। काहे बहिनी? घरे में हमरे फोर करावे आवत हो तू। कौने खुशी में तार खुनो जर जात है? ई खुशी में जर जात है। ये तो बाइन गोर के, इतना घमंड बा गोराई पे, ना सरसई कटी, ना कौनो काम धंधा करी। और तू पड़ोसन होई के और लप्पा से चढ़ावत रहबू। मनई लगाइल ना, मनई से कटाइल दवाई ले। कही थे ना, इनकर बाप दे दे रुपयो ना। का खटत है, तार बाप नहीं दे सकत? हमार बाप गरीब बा भाई, इनकर बाप अमीर बा, दे करवाई दी मनई मजूर से। तो अमीर बा, तार सरसों कटावे बिने पैसे अच्छा, तू पड़ोसन हो, पड़ोसन ही बन के रहा, माई बने के कोशिश ना करा, ठीक बा? कहो, जब वो हमरे आए ना, तू का कहू उनसे? का कहे, कहन चलो सरसई काट कि हमार गोर गोर हाथ बा सरसई काटे भी ना। हमनी बढ़बे की ही मिला अरे तोहार गोर बा, तो बात हमार करिया बाटे, हम बाहरे जाइए, तू घरे में रहबू। कहन देख ले तू। दोनों टाइम फेस वॉश रगड़त यहू, जौन हउवे नंबर 1 क्रीम लगावत यहू, उज्जर न होबो। हाँ, तुहू लगा ले, क्रीम लगा के गोर होत कहाँ पाई हम जौन लगाई ली भाई? ए बहनी, हम कहाँ से, हम क्रीम थोड़ी ना लगाई थे। कब हम अब आए हम बुढ़ऊ से पूछी थे ना, वही बुढ़वा तोहई देवे करता, लिया लिया चोरी चोरी। बुढ़वा थोड़ी न देता, हम भगवान हमें भैया तो तोहई देते नाहीं, बुढ़ऊ के कमाई पावत हऊ, रगड़त यहू। अब हमरे ना समझ में आवत, बुढ़वा तोहई ढेर मानत, हमें कम काहे मानत है? बुढ़वा उढ़वा मानत ना, हमार जौन है भगवान वैसे बनाए हैं, तोहे रच के वैसे भगवान बनाए हैं। भगवान तोहे ऐसन बनाई दिए हैं, हर संडे के एक झउआ मेहरारू घेर लेवा करे, बैठा करे, मिठाई खा, और का? पेड़ा खा। तू खाए ला ललचात हऊ। अरे तोहरे लाज आवे के चाहे, तोहरे घरे में तोहार देवरानी हम का डिब्बा दे के चाहे। अगर दे दे, मेहनत हम करी तो मिठाई तोहे दे दे, ई कौन बात होता है? कौन तू मेहनतिया करत हो, बस पकड़ पकड़ मुँह डोलावत हो, तो हम ही नाई कहत, सब कहत हैं। दिन भर चिल्लाई थे और मिठाई खाए पड़ोसी यही हैं। हाँ, पड़ोसन बुलाए रहा तू हमेशा खियावे बिना ना। अगर खबे करबे। अब हम चलते बुढ़ऊ से दागा, अब देखी। जा तुम दागा। जौन ले बैठी रहा तू इनका ना, बुढ़ऊ कैसे चलत इनका। जा दागा। हे बाबू, हे, हे, सुना पहिले, तू कहाँ झोला लइके सज गया? अरे ड्यूटी भी जात है। तू ड्यूटी जात है और एक पतोह तोहार घरे में बैठ के ड्यूटी करत है। तो का भत? दिन भर बैठ के मसाज करत हईन, हाथ गोड़ पालिश करत हईन, मारत हईन, अब सरसइये के काटे जाए? अरे अकेले काटब सरसई? का भव, छोटवार बाटी कर रही दे, तू बड़ी हऊ। ओ छोटवार हईन, पड़ोसन बोलाए बोलाए हमेशा एक एक बात घरे का होत का ना होत बा, पूरा चुगली करत रहत हिन ओ जवन हऊ। जाए दे, थोड़की संतोष कई के रहा कर। अरे बाबू, ऐसे थोड़ो संतोष कइले, हम नौकरानी देखाई थे का, हम काम करी? बड़ी हऊ ना? हाँ, तो बड़ी हमेशा संतोष कई के रहे के चाहे। 10 साल से बड़ी हो, संभारत चली आवत है। दू दू पतोह तोहार कौने का अर्थे आई हैं? अगर वो खेते जाई तो हम जाब, नहीं तो ना जा। बस जा तू बजारे, हम जाते सोवे। चला हार्वेस्टर चल जाए। अब बंद करा हम। ए बहिनी, तोहार देवरान जेठान माजरा है, अपन समझत जाओ, हमें देख कैसे जरत रहत ही, हम जात ही अपने घरे, ई के जरे। बस 2 मिनट। ए मम्मी, पैसे दे दिए। अगर वो पैसे? अरे जाबे बजारे चाट खावे। अब ई कौन बात, इतनी बड़ी खोई गई हो, बाजार बाजार जाऊ चाट खाए? अरे सब सहेलिन जात हन, मऊ जाबे। तैं सब सहेली जात हन तो तू केथा बदे जाबू? जे सब जौन करे वो तू करबू? नाही, सब जनी अपने घरे घरे से पैसा लेके आए, अपने अपने घरे से। हाँ, कैसे दे दिया? का करू पैसा? जाबे चाट खाए। कैसे चाट खाए जाबू? सब जात बाटिन सहेलिन, अपने घरे से पैसा ले लिए, हम जाबे। तो अपने सबका जाए दे, सबके किने ना रहे, बस बाजार बाजार चाट ना खाइबू। का हो? का मांगत रहू बिट्टी? पैसा मांगत रहे चाची, कब्बे से देत नाई बाटी। और तू कैसन महतारी हो, तोहरे बिटिया तोहसे पैसा मांग, तू पैसा ना दे पावत हो। हमें मन ना बढ़ावे के बा। का मन बढ़ावत हो? अरे वो पढ़त लिखत लड़की बा, पैसा चाहे त दो ओका पैसा। पैसा दे के लड़कियन, पढ़ी लिखी लड़कियन के पैसा दे के ना रोड घूम। तोहार बिटिया है, तोहार पैसा कौड़ी ओका देख, चाहे मांगत या ओका दा, किताबी कापी जरूरत होए ना। किताबी कापी हम खुद ले आके धरी थे, जाते हैं चाट खाए, समोसा खाए सबके साथे, तो हमें एक चाट उट ना खियावा वाली है। हमरे घरे ई कुल संस्कार ना रहत, बिटियन के पैसा दे दे, मन बढ़ावा जाए, रोडे रोडे घूमे सबके साथे, ई कुल अच्छा ना लागत। हम तू रोडे घूमे जाते, तोहार बिटिया तोहई के नाई पता, उ रोडे घूमे जाते, अपने बिटिया कितनी बड़ी बात बोलत हो तू। पैसा देब तो जइहे घूमिहे, पैसा ना देब तो घरे रहिहे। तो कब तक ओका घरे में बंद कइके रखबू? तो बड़ी लड़की होइ गई बा। बड़ी लड़की होइ गई है, लेकिन जहाँ काम बा, जहाँ जरूरत बा, बस जरूरत भर काम करे। मतलब तू हमेशा महतारी बाप वाला बात हमेशा करत रहत हू। महतारी बाप के संस्कार है कि बिटियन के संभार के रखे के, नजर रखे के, पैसा दे के मन बढ़ावे वाला काम ना है। तब तो हमरो तो बिटिया है, हम तो देब ओका। तब मन बढ़ाइबू। मन का बढ़ावत है? मन बढ़ावे वाला जब तू ना देबू तो हम तो देबे करब भाई, हमरे बिटिया नहीं ना, मुई बिटिया मानी तो हम तो देबे। पैसा दिहा जात, लेकिन ऐसे ना कि चाहे जहाँ जा, चाहे जहाँ आवा, ई थोड़ी न होत है। कौने कमाई के जब इतना रुपया धाई के रुपया देबे न करबू, कौने तार अर्थे कमाई आए? हम ऐसा रुपया दे के उड़ावे के ना लड़कन के, हम लड़कन के पैसे ऐसे दे के मन ना बढ़ावे। बड़ी सीधी सादी बनी गई है। और का? बड़ी भोली बा वो। हवे की ही। तबे सब ताना मारत या। मारे तो सब तबे तब सब ताना मारत है कि एकरे पैसा बाटे, जवन हो गए, लेकिन जब तू अपने बिटिया के ना देती है, जिंदा भाई, हमसे कोनो मतलब नहीं ना। चल बिट्टी, हम तोका पैसा देई। चलो चाची, कब्बे से मांगत है, देत नहीं है। जा तुम दे दे। और उन्हीं गाले हाथ धइके बैठी हो ना, इससे काम ना चले। और चल के सरसों काटे के बाद। सरसों से काटे न जाब हम, जा अपन काम कर। हम अपन काम करबे करब। गाना गावे बिन, और इंस्टाग्राम चलावे बिना, फेसबुक चलावे बिन, एमन तो बड़ी तेज बाऊ। अब की है? अबे की है? हाँ। हमार भाई रंगदार, भाई कितना बा, भाई बा। बटवे की है। हाँ, तो ऐसे ही हथवा चलावा करा, बुढ़ाई थोड़ुन गई, तोहार हाथ न चले, तोहार जांगर जरि गवा बाटे। हम जैसे शुरू से रही आए हैं, वैसे रहा, जेकर जरे वो जरे, जेकर जौन करे को समझे को समझे। हाँ, तो शुरू से रही आई हो, माई बाप लगे शुरू से रही आई रहू ना, ई ससुराल है, ससुराल में ना हाथ चलावे के पड़े, ठीक बा? ससुरे में ऐसे रही आई है, हाँ। हमें जौन हमार काम है, बस उतने ही। जुबान चलावे में तो ना डराती हो। हम हाथ चलावे में डराती हो। कबो ना डराई। कबो ना डराओ, वैसे तो हंसुआ चलावा, काम करा सब, ठीक बा? नहीं तो हमहू ना जाब खेते में, बुढ़ऊ से कह दिए आई। मुझे ना जाते। हाँ, पता चले जब अकेले करबू। चल बिट्टी, हम तोका पैसा देई। ए, कहाँ लिए गए था? अरे पैसा देबे, जब तू ना देबू तो हम ना देबे। चल बिट्टी, तै देखी का करत ही। ए, जा तू अपन काम कर, अपने लड़के के मन बढ़ावा, दूसरे के लड़के के मन बढ़ावा ली ना हो तू। चल निकरे यहाँ से, हटा। अरे यहाँ से। ई केहू के चढ़ाए में चढ़ा जिन करा, उ सब पैसा दे दे मन बढ़ावत ही। अपन जौन हम कही ओका करा करा।